हमरे बड़ा लज्जा आवत है। बोल बहादुर बोल, दिलावला मजबूत कइ के बोल। डार्लिंग, हम आइ गएन। आई गयो? कब से बलाई थन कि डार्लिंग आई गयो तो बोलते ना है। आ बैठो, आओ। बैठो। हाँ डार्लिंग, बैठन। जान नहीं पाई का? नाही, नाही जान पाइन, तब्बे तो पूछेन। वैसे होबे करबो महीन के गचकइया में भाटा निहाई। अरे डार्लिंग, यतना कुल बोझा लादे हो, जाओ फटाक से फ्रेश होके बदल के आओ, तब तो चीन्ह पाइबू, पहचान पाइबू। जाओ, जाओ, फटाफट बदल के आओ, जाओ। जाई थन। आई गई डार्लिंग। काहे उधरिया बैठी दादा, और यत्ते आओ। यतना सुंदर मुंदर मेहरारू पाए के गोरहर चिकन, ई खूबसूरती का कौनो जवाब नाई है। अरे बाप रे बाप, आई गए। आवत है दादा, अब का करी? का भा डार्लिंग, का आवत है? बे आई तो जाने बे करबो। अरे बाप रे बाप। अरे बाप, ई का है? ई का हुआ? ई हुआ बम, बम फूटा, बम से। बम? बम का हुआ? बम माने दादा? हाँ? आ चुप रहा, बम बम करे हो। अरे बम माने करे पाद दिहन, पादन भों से और का। तू नहीं पादा लो का कब्बा? अरे गैस बनाए दिया ना, मरवड़त रहा त पाद दिहन। ठीक है डार्लिंग, ठीक है, कौनो बात नहीं, इतना हुआ जात है, हमरे उनका कब्बो कब्बो हो ही जात है। ई का डार्लिंग, हमरे लज्जा आवत है। अरे काली काली जुल्फे, हो हो, ये गोरे गोरे गाल, हो हो, हुआ है मुझे प्यार। ये काली काली जुल्फे, हो हो, ये गोरे गोरे गाल, हो हो, हुआ है मुझे प्यार, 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 प्यार। ये काली काली जुल्फे। अरे बाप रे बाप, फिर आवत है। अब का करी? ई काव सुनाई दिस कि हमरे फिर आई गयो गैसवा मरवड़ के। का भा डार्लिंग, का होइ गया? का आवत है? उहे पदवा, पदवा फिर आवत है। कौनो बात नहीं डार्लिंग, हम बैठी थन एक किनारे, तू पाद लियो, पाद लियो, लेकिन एकरे पादे के बाद फिर पादियो ना। ठीक है डार्लिंग। अरे बाप रे बाप। एकदम बर्दाश्त करे लायक नहीं है। बाप रे बाप, अरे हमारी मैया रे दादा, रहाइश नहीं होत है। अब का करी डार्लिंग, पदास आई के तो पदबो ना करी। हाँ, एमा हमार कौन बेजा है? कौनो बात नहीं डार्लिंग, इतना हुआ जात है। ठीक है, कौनो बात नहीं, होइ गया, पाद भई। आओ यहाँ ना, तनी गले मिला ली, चुम्मा उम्मा ले ली, आओ। अरे, ई कुल तब भगवान के दियान कुदरती। अरे, बम दिया है तो पाद अइबे करी, ओका तो केहू रोक नहीं सकत है। तनी हटे आवो। लेकिन डार्लिंग, एक बात बताई, अब की ना पादियो, ठीक है? नहीं तो अब की पाद देबू तो हमरे मुँह में भरी जाई एकदम से, ठीक? रोकी रही। अरे बहादुर जी, हम कहूँ जान के पादी थन, अब निकरी जात है तो का करी? हाँ, सीक से निकला था, सिपवाला ऐस फैला था, ठीक है। अरे बम दिया हाथ पदबे करबू, कौनो बात नहीं, लेकिन अब की ना पादी, अब की संभाल लिहू। अरे बाप रे, फिर आवत है। अरे बाप रे बाप। अरे हमारी मैया। का भा डार्लिंग, का होई गए? का होई गया? का होई गया डार्लिंग, कहा थियो? अरे पादी तो मुँह में भर गया, भर गया। और का होई गया? ले, ले। तब का करी डार्लिंग, बहुत जोर से अब क्या अब नाई आई, बहुत तेज गैस बनाए रहा हमारे। गैस बनाए रहा? सुबह से हगे उगे ना रही का? तो ना हो, यहीं हग उग ले, हग उग के बराबर कर दो, काम खत्म। और कहाँ नहीं तो। तो क्या गैस वैस बना रहे तो कोई पादी नहीं का? तहरे नाते। तू नहीं पादत हो? नहीं, तू आज पाद लियो, हम जाइत हम बाहरे, जाइत हम बाहरे, तू आज जितना पाद पाओ उतना पाद लियो। हाँ, नहीं तो ई सुहाग रात हो कि पदनी रात हुआ है। हाँ, हाँ, जाइत हम, जाओ, यही पादो। हाँ, हाँ, जा, जा, तो तारे नाते पादबे नहीं करी, पादब। हाँ, तू पादो रात भर, हम जाइत हैं यहाँ से। दोस्तों, वीडियो पसंद आया तो लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और हाँ, कमेंट करना मत भूलिएगा और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद दोस्तों।